पतोहिया। अरे सासू अम्मा, वही दखिनहिया के ऊपर आए रही हैं अजिया सास। काव काव कहे रही तू का कुल तू भुलाई गऊ इतनी जल्दी? अपने बूढ़ा से कहे रहू कि अपने पतोहन का इज्जत करबे, और ये इज्जत करती हो? कितने प्यार से बड़की जिज्जी बलाई हैं, तो तू बूढ़ा रोवियाई के बोलती हो। अरे ललका दीदी, नाहीं जानतू, आपन अजिया सास ना कुल देखत सुनत बाटी। जब बूढ़ा अपने सबके साथे प्रेम व्यवहार से ना रहिहैं, तो फिर आई जइहैं अजिया सासू अपने। अब की तो बूढ़ा का घेर्रावत के लई जइहैं, बूढ़ा चाहे कितना नकुना रगड़ी डारे, छोड़ी नाहीं सकती लेकिन। अरे राम रे राम, हम अबहीं मरे नाहीं चाहत हई, अबहीं हम और जिए चाहत हई। अबहीं अपने पतोहन के हाथे से बहुत बढ़िया बढ़िया पकवान खाए के मन कहत है हमार। अबहीं हम ना जाब ऊपर, ना जाब बहिनी। अगर हमें जिंदा रहे के बाटे, अपने पतोहन के हाथे नीक नीक पकवान खाए के बाटे, तो हमका अपने पतोहन का प्यार मोहब्बत से रखे के पड़े। हाँ, इज्जत करे के पड़े पतोहन के अपने। ए हमार सासू अम्मा, अगर तू हमका देखत सुनत बाटू ना, तो सुनी ला हमार वाली। अब से हम अपने पतोहन का बहुत, बहुत इज्जत करबे, बहुत। अबहीं हमका अपने साथे लइके ना जाऊ, अबहीं हम मरे नाहीं चाहत हई। जवन तोरा साथे किहन सासू अम्मा बहुत गलत किहन, ओकरे ताई हम क्षमा मांगित है। हमें माफ कर दियो सासू अम्मा, बोला हमका अबहीं अपने साथे ना लइके जायू। सासू अम्मा, का होई गा तुहैं, काहे इतना डेरानी हऊ? अरे, कहाँ हम डेरानी हई? हाँ, हम का किए जौन डेरा? हम ना डेराई डराई केहू से। का हुआ हमेशा सासू अम्मा, सासू अम्मा कहत रहत तोहने? हाँ? का हुआ मोटकी दुल्हनिया? बोल। हमरे बूढ़ा के खटिया खड़ी बिस्तरा गोल भवा बाटे। हाँ, इनके सिट्टी पिट्टी गुम होई गवा, गुम। का करबे करी बहिनी दीदी, जब सोझी अंगुरी से घी ना निकरे, तब अंगुरी टेढ़ करहिन का पारे। यही नाते हमारा सबन बूढ़ा के साथे अंगुरी टेढ़ करे है। जान थो सासू अम्मा, अब्बा के घरे पहुँच जाऊ, त तुरंते चंपा चमेली बच्ची का बोल दिहु कि आपन कपड़ा लत्ता आपन धरा बैगी सैगी में, और बोरिया बिस्तर बांध के यहाँ से फुर्र होई जा, 9 2 11। दिहु कि जा, जा अपने ससुरे रहत जा, और जल्दी नैहरे देखाई न परत जाऊ। हाँ, 5 साल के पहिले। ऐसे बोलबू सासू अम्मा कि नाय? अरे हाँ दुल्हनिया, पहले घरे पहुँचे तो दे, काहे ना बोले दिया भाई? हम जरूर उन्हें का भेज के रहा। हाँ, अब दुई के दोनों मिली का भेज दे मोटका दुल्हन, और जल्दी आवे के ना कहबे उन्होंने का। देखा भैया बाबू बहिनी, जब बूढ़ा इनके जियत रही, तब उनका खाए बिना झुरवाए ली बहिनी, खाए बिना मारी डारी बूढ़ा के अपने। एक पैसा की इज्जत नाई की। भैया मरे के बाद छप्पन भोग बनाई के कौआ का खियाई जात है, कौआ का खियावत ही बूढ़ा हमरे। ई हमार बूढ़ा अइहैं, खइहैं, हमका आशीर्वाद देइहैं। अब बताओ बहिनी, ऐसे कहूँ हुआ थे? अरे मनई जियत जी जौन उनके सेवा सुभीत कर पावे, कई दिए, खवाए दिए, पहिनाए दिए, ओढ़ाए दिए, टहराए घुमाए दिए, उहे मनई पावत है। अमर एक बात के देखा आवत है, खातिर की नाय खातिर, पहिरत ही कि नाय पहिरती। अरे जियत बाप के हाल न पूछे, घर घर इहे कहानी। ओ जियत बाप के हाल न पूछे, घर घर इहे कहानी। ओ जियत बाप के हाल न पूछे, घर घर इहे कहानी। औ मरे के बाद श्राद्ध मनावे लियो पितर पानी। औ मरे के बाद श्राद्ध मनावे लियो पितर पानी। कइदा हम पे मेहरबानी माई औ बाबू, कइदा हम पे मेहरबानी माई औ बाबू। ई हमार पतोहिया ना बहिनी, हमहिन का सुनावत हई, हमहिन का कुल। हाँ, वो दिन बूढ़ा हमारे आए के कुल पोली खोली दिही बहिनी, कुल पोलिया खोली दिही पतोहियन के अगवा। अब पतोहिए जब तक हम जियब तब तक हमका ताना सुनइहैं। ये अपना तो बूढ़ा के सेवा सुभीत किहू ना, और हमरे से आशा करत हिउ कि हमरे सब करी। अब का करी बहिनी, अब पतोहन के कहे में हमका चलहिन का पड़े, और ना तो बूढ़ा हमका घेर्रावत के लेके चली जइहैं। अरे शनिवार के काला कुकुर कौआ भोग खियावे, और दिना जो देखे भैया दुरिये से दुरियावे, और दिना जो देखे भैया दुरिये से दुरियावे। ओ तुरंतै दिए डंडा तानी माई ओ बाबू, तुरंतै दिए डंडा तानी माई ओ बाबू। हो कइदा हम पै मेहरबानी माई औ दादा, हो कइदा हम पै मेहरबानी माई औ दादा। हो मानवता से करो रात दिन माई बाप कैसे। कही द्या, बोली द्या कि आपन बोरिया बिस्तर बांधे और निसरे आप यहाँ से। अरे मोटकी दुल्हनिया एकदम संझा होई गवा देखत है, अब ओन्ने इतनी जूरे निकरिहैं तो पहुँचत पहुँचत रात ही होई जाए। एक तो देखत है चारू ओर मोहन्नो चोरे चोर उधिरान भए, कुछ ऊंच नीच होई जाए तो हम कहाँ मुँह देखाउब ओकरे ससुरिया वालन का। ए जिनिया रह देते दुल्हनिया अपन भिनौखवा चली जइहैं। ना संझा होई जाए अम्मा, अबहीं तो 1 घंटा दिन बटवई कीन, अबहीं जाए चाहे तो पहुँच जइहैं अब्बे आधा घंटा मा। कहाँ ज्यादा दूर बा उनके सबके घर दुआर, सकेला पहुँच जइहैं, अपन बनाई लइहैं, खाई लइहैं अपन, काउ करे के बा उनके सबका। भेज द अम्मा, जाए सब। अरे दुल्हनिया तो समझत ना है। अरे बिहान भिनौखो चली जइहैं कुल चाह पानी कई के आपन। आई जाए तो बड़की जीजी, जानती ना हवे आपन बूढ़ा हुए, करे तो जौन करत हुए। उ तो अजिया सास कुल ऊपरा बैठी देखती नहीं है। के सारी कदर था ना। अब सासू अम्मा भोगक परबे करे, जब अपने सबका कहा सुना न मनिहैं तो। हाँ रे दखिनाही सही कहत बाटे, जब अजिया सास होइहैं केहू के सिरे, तब नहीं बूढ़ा जवाब देइहैं, काहे ना अपनी बिटियन का भेजन। चंपा चमेली, ए चंपा चमेली। का हुआ माई? का बताई, का हुए? कौने मुँह बताई, कैसे बताई, कैसे कही अपने बिटियन का कि आपन बोरिया बिस्तर बांध के सब यहाँ से डोरी जा। हमार तो हिम्मतिया नाय कहत बा, हमार करेजा नाय कहत बाटे कि अपने बच्चा लोगन का हम यहाँ से भगाई देई। अगर हम ऐसे कहबे इन्हने से कि चली जाए यहाँ से, तब इन्हने जिद्दियाई जइहैं, जाबे न करिहैं। कौनो ना कौनो हमका बहाना कइके भेजे के पड़े इन्हने का। अब केका कहबे करी बहिनी, कौन उपाय लगाई? अब कि तो कहि देई कि तहार बूढ़ा बहुत बीमार है, मरे वाली है। हाँ बहिनी, इहे ठीक रहे। कह दे बच्चा जा मिल भेटाए आवा, तोरा सबके बूढ़ा बहुत परेशान है, मरे वाली है। अरे अम्मा, का भय? काहे के बड़े सोच में पड़ी है माई? बोल कौनो बात हुए तो। अरे चंपा चमेली बच्ची, तोरे घर से फोन आवा है, तोरे सबके बूढ़ा बहुत जोर से बीमारी है। यहाँ की पतोहियन का हमरे भेज दे तू बहिनी। अरे बस ना रहती तो कम से कम मरद की बेला तो आई के हमरे सबका देख सुन लेती। अब बहिनी हमका लागत है बचे बचे वाली ना है तहर बूढ़ा। हाँ, काहे से कहत रही कि लागत बा बहिनी हम बचब ना, कम से कम पतोहियन का अपनी अखिया देख लेई। तो बहिनी हो, जा अपन बोरिया बिस्तर बांधी ला और चली जा। चली जाई? आय और का, चली जा। अबे कम सुनात बा का? दो जनी अपन कपड़ा लत्ता धरा और जा चली जा। बूढ़ा के बहुत सीरियस मैटर बाय। अरे माई, हो सके तो बूढ़ा हमरे सबका बड़ावे के ताई ऐसे कहती हुए। हमरे सबके बूढ़ा बहुत होशियार बाटी, ऐसे तबियत ना खराब है, झूठा कहती ही माई। हाँ माई, वह काम बूत करा मारा हमरे सबका बलावत ही। अरे जंगल चट्टिनिया, तब तक ऐसे बैठ के खात जाबू, बैठे बैठे खाबू ना तो 72 मेर का बीमारिया पकड़ी ले। जाबू भगवान का प्यारी, ना जा जा सब जनी अपनी ससुरारी, और हुआं जाए के टहल बूत करत जा, अपने परिवार का सेवा करत जा, जा सब जनी। जा बच्ची चली जा, जा। अब देखा तो तोहर भौजी हमरे सबका केतना मान जान करत ही, केतना सेवा सुभीत करत ही। ऐसे तोहरा सब जा जा बहिनी, अपने सास ससुर का सेवा सुभीत करत जा। का रे दीदी, ये अम्मा का का भई गवा? पहिले जब अपने सब जाए कहत रहन, तो अम्मा का चकौती गुल होई जात रही है दीदी। कैसे अपने मुँह कहत ही जाओ जाओ, का होई अम्मा दीदी? का करिए चमरिया, तो भौजइवा तो अम्मा का जियरे ना छोड़त ही। जहाँ देखा 24 घंटा साथे साथे रहत ही अम्मा के। पता ना अपने माई के कौन पट्टी पढ़ाई दे हैं इन्ने तीनों। उहे तो हम सोचत हई कि अम्मा पहिले खुदे कहती रही कि तोरा सब ना जा जा ना बहिनी, हुआं बहुत टहली करे के पड़े। अब अपने मुँहन कहत ही नाही बहिनी ससुरे जा। पता ना भौजइवा कौन पट्टी पढ़ाई अम्मा का। हाँ दीदी, हमहू के लागत बा भौजइवा कौन पट्टी पढ़ाई है। अब उहे का तबियत ना खराब बाटे। अम्मा अपने सबसे कहियो से ना कही कि बहिनी अपने घरे जात जा। आज पता ना का होई गवा बाटे। लागत बा दीदी कि तो अपने अम्मा झूठ बोलती हैं, कि तो बूढ़े अपने सबके झूठ बोल के फोन ऑन कराए हुई हैं कि जोने पतोहिए चली आवे। चंपा चमेली, अब देरी ना करा, जा बहिनी अपन कपड़ा लत्ता कुल धइ ले जा, धइ उठाई ले जा दोनों जनी सुबह के। अपन गदहरन का हेर ढूंढ ले जा, जहाँ अपन हुए खेलत कूदत, और गिन ले जा कई गदहरे हैं। हाँ, ना तो का गदहर छूट जाई बहिनी, फिर से तोरा सबका आवे के पड़े, दोहर काम करे के पड़े। अपन लड़का बच्चा बटोर ला बहिनी, लेके जा जा अपने घरे। अरे बेटी, तो तोरा सबका खाए बनावे के टेंशन हुए ना, तो जा तो इमो बड़की जिज्जी और ललका जिज्जी लाग लपटिया के खाना पीना बना के तैयार कर दिया कर। अपन दो बहिन खाऊ लियो और गठियाई देब लेके चली जाए, वहू खा लियो अपने ससुररियो, वह ना बनावे के पड़े। ठीक बा भौजी? हाँ, ठीक बा भौजी। चल दखिनही, जल्दी जल्दी बना लेवा जाए, उनके विदाई के तैयारी कर दीन जाए। हाँ, चल, चल, दीदी।